मजाक के गीत। वैसे बहिनी आज बहुत खुश है, आज हमरे देवरानी के बेटवा के बर्थडे हुए। सब तैयारी तो होइ गए बा बहिनी, लेकिन अबहीं हमरी जान बूढ़ा हमार अपने बिटियन का नेवता नाई दिहिन। मने बहिनी हमरे नंदियन का अबहीं बोलौआ नाई पठवाइन। लावा छोटकी से बुलाए के पूछी, बिट्टी खिया फोनवा किहे रही कि नाई किहे रही अम्मा। छोटकी, ए छोटकी, छोटकी, मझिली। का जिज्जी? अरे बहिनी, हम ई कहत हई, कुल तैयारी तो होइ गए, बिट्टी उट्टी खिया फोनवा कराइन बूढ़ा कि नाई? हम नाई जानी थी जिज्जी, हमका कहे रही अपने नैहरवा फोन कई दी, तो हम अपने नैहरवा फोन कई के सबका बलवाई लिहे हई। हमहू अपने नैहरे नेवता दई दे है जिज्जी, लेकिन बिट्टी खिया हम नाई जानी थी। कहाँ गई अम्मा? यही कहूँ टहरती होइहैं, और कहाँ जइहैं? इनका तो और कुछ ना पता चलती हमका। अम्मा, ए अम्मा! का बा मोटकी, का बा गोहार लगाए है? जाए अम्मा, तोहरे कुछ हुआ से खबर बा कि नाय? का भा, अब का होई गवा? कहो अम्मा, बिहाने बर्थडे बाटे, अब बिट्टी उट्टी खिया संदेश भेजवायु कि नाय? आवे ताय कहियो कि नाय कहियो? आई मोबाइलवा तू सब जनी लिहे रहा थू, हम कथू लाए फोन कई दी? तो यक्को दाई कहबा तो नाय किहू कि फोनवा कई दिया तोहरे सब जनी। हमरे सबसे कहियो कि अपने नैहरवा फोन कई दिया, त फोन कई दिहन है। अब ये का नाय कहू कि अपने बिट्टी खिया कई दिया। हम कही कि जान तू अपने से कहवैया हुआ। अरे त अबही बिहान हुए ना, आज फोन लगाई के कही दिया, अपन चली अइहैं गवैया के लइके। का हुआ गवन बियाह हुए कि सीधा पानी बंधिहैं और नेवता हकारी जुहइहैं, खाली अपन चले आवे के बाय। ठीक कहत है अम्मा, सज बज के अवइन का त बाटे, अपन फोनवा आज कई दी, बिहान चली अइहैं। हाँ, लगावा यही लागे के बताई दिया, नहीं तू भुलाबो बहुत करा, तू भुलाई जाबू तो फिर होई जाए। ठीक बा अम्मा, यही लागे हम फोन कई दिया थई। फोनवा ना उठावती है अम्मा, का जानी सोवत हईन। हाँ, मोटका एतनी जुनिया का जानी के सोवत है कि जान कहूँ गए हुए फोनवा धई के, नाई चार्जिंग वार्जिंग में लगाए हुए। अरे जिज्जी, एक दाई और टराई। उठ गए अम्मा, उठ गा, उठ गा फोनवा। हेलो, हाँ बिट्टी, भले हयू? अरे भौजी, तू हुआ? हम कही के टनटनावत बा कब्बई से। दहजरा पुते ही रिचार्जवा वाले हरदम हरदम फोनवा करत है ना, वही के मारा नाय उठावती रहन। एक महीना से मोबाइल में रिचार्ज नाय डराए रहन ना, वही के मारा कंपनिया वाले बहुत फोन करत है। रिचार्ज का पैसा नाय रहा का बहिनी, काहे ना पैसवा डरवायो? अब ना, नाही भौजी, बात ही नाय ना, पैसवा तो हइये बाटे, लेकिन जान बूझ के नाय डरायन। काव बा ना, रिचार्जवा भराई दी थी तो दिन भी यही मोबाइलिया में बिजी रही थी। वस हम कहन कि जब पैसा ना रहे, रिचार्ज ना रहे तो मोबाइल छूबे ना करबे। हाँ, ई काम सही कही बहिनी। अच्छा ए बहिनी, बिहान कलुआ का बर्थडे बाटे, तो नंदुआई के लइके चली आयो। अच्छा, बिहान कलुआ के बर्थडे हुए? हाँ बहिनी, सब तैयारी होई गई बाटे, चारी वारी नेवता चला गा बाटे, तोहरन खिया बतावे के रहा, तो बढ़िया समकेरे चली आयो नंदुआई के लइके, ना संझैया निकरा। हाँ ठीक बा भौजी, आइ जाबे। और अम्मा, अम्मा भले हई? हाँ अम्मा भले हई, ये खड़ी है चश्मा लगाई के, मुस्कियात तो हई। बतलाबू अम्मा? हना बोला अम्मा, हंडा फ्री बा। हेलो, हाँ माई प्रणाम। और बहिनी भले हयू? हाँ अम्मा, हम भले हई। अच्छा ठीक बा बहिनी, तब धरत हई फोनवा, अब बिहान आई तो यही घरे बतलावा जाए, का फोन में बतलाई। ठीक बा अम्मा, धई दे फोनवा, अब बिहान हम आई जाबे। अच्छा तो ठीक बा, चारी वारी नेवता दई दिए है, और सब जनी हाली हाली तै जा तैयारी कर लिया। चला बहिनी, उर्दा उर्दा भिए दिया जाए, नंदोए वंदोए यही है, तिनची पाना वाना घुअर दिया जाए बारा वारा छान के। हाँ जीजी, सही कहती है, बहुत दिन से पाना नाय बना बाटे, यही बहाना अपने सब खाई लिया जाए। हाँ हाँ, चला चला, गन्ना वन्ना काट लाई आ जाए, और इमिलियो के व्यवस्था करे के बाटे। बलाई चली कलुआ का पेड़वा चढ़ाई दिया जाए, तूरी ले। नाही, कलुआ के पेड़े वेड़े पर नहीं चढ़ावे के बा, बिहान ओकर बर्थडे हुए जाती है पेड़े चढ़ावे, बाजारी से मंगाई लेहू 10 रुपया का। अच्छा ठीक बा अम्मा, अब्बे झिनकू बप्पा जइहैं बाजारी त कहि दियब लेहे अइहैं। अच्छा हम जात हई गउँवा मा, जाई सबके खिए जनाए आई, कहि दियब बिहान सोहरवा गावे अइहैं सब जनी। ठीक बा अम्मा, जा जनाए आवा, हमरे सब चली कुल तैयारी करी। हमरे नैहरे से फोन आए रहा, बिहान हमरे भतीजे के बर्थडे हुए, अब वहूँ जाए के परे। जाई देखी हमरे मालिक कहाँ है, जल्दी खुशखबरी सुनाई उनका। दूसरे खेते मजूरी करत करत सरवा जिंदगी चली जाती ब्याय। का जनी कहियब हमरौ दिन बहुरे कि ना बहुरे। अरे हे, सुनत हा हो? का बा मलकिन, हियाँ तू का करे आए हयो? अरे बहुत बड़ी खुशखबरी लइके आए हई। कवन खुशखबरी मलकिन? हे, जानत हया, बिहान हमरे भतीजवा के बर्थडे हुए, तब हमार भौजी वौजी के बलाए हैं। अम्मा कहिन कि गवैया के लइके चली आयो। अरे मलकिनिया, ई तब अच्छी बात बाटे। चला कम से कम एक दिन नीक नीक खाए के तो मिले। अरे हाँ, उ तो हइये बाटे, लेकिन ई बतावा, ये ऐसे फटीचर बन के चलबा? ए, नहाई लियबै, कपड़ा उपड़ा छाँट लियबै, तब चलब। अरे हमार कहे के मतलब तिनची भौकाल बनाए के चला। हाँ, बढ़िया मियन टियन से। नाही त जानत हा, हमरे भौजी के नैहरे से सब अइहैं, और सब रिश्तेदार अइहैं, हमरे भौजी के बहिन वहिन अइहैं, सब बटुरिहैं। अब्बे तू ऐसे फटीचर बन के चलबा अपने दोनों जने, तो सब काव कहिहैं। नाही, तू रहइ दिया, हमरे जवन बा हम उहे पहिर के जाबे, और तू का भौकाल बनावे खोज जा, भौकाल बने के जाई। ए नाही तो। अरे तू समझत नाय है, तिनची मियन टियन से चलबा त ज्यादा खातिर भाव होए और ज्यादा तगड़ा नियग चार मिले। अच्छा, ई बात ब्याय? हाँ, तब का, यही के मारा त कहत हई। तब तो मलकिनिया एकदम खूब मियन टियन मा चले के परी। और का, एकदम लागे कि कौनो बहुत बड़ मनई के घर के हुई अपने सब। लेकिन का रे मलकिनिया, हमरे तो एक्कौ सुटवाऊ ना आईना ना बा, ना जुतवाई बा, ना टसमावाई बा। तो कहाँ हमरे कौनो बढ़िया एक्कौ साड़ी बाटे, सब वह पुरान पुरान बाटे, वह पुराने मॉडल वाली। एक काम करा, अपनी ताई खूब बढ़िया सूट बूट खरीद लिया और हमरी ताई खूब बढ़िया महंगी वाली साड़ी खरीद लावा, ऊंची हील के सैंडल वैंडल। और काने महके, नकुना महके, गटई महके, कुल गहना वहना लेहे आया। तौने कुल पहिर के चली बढ़िया एकदम रानी बन के। चुप रह तू, हियाँ गुटखा खाए के पैसा ही ना आई ना, इनका रानी महारानी बना के लइके जाबे। कहाँ बा ओतना पैसा हमरे तोहरी ताई इतनी नई नई साड़ी खरीदी? 200-300 कमाई थी रोज के, जब लइके जाई थी घरे वही नुअनिन तेले भर का हुआ था, एको पैसा बचावा थी? तोहरे कमाई में ऐसे आगी लागी बा, धुआं फूट बा। है नाही तो कब्बो नाई ना कि कहूँ सुख से चला जाए पहिर ओढ़ी के। जब बा इनका कुछ लिए कहा, तब बा इनके कमाई में आगी लागी जात है। हाँ नाही तो कुछ ना जानी। हमरी ताई बढ़िया वाली साड़ी और सैंडल और काने महका, नकुना महका, कुल गहना कुल लाए के हमका दिया। अब अपनी ताई लई है बढ़िया कोट वोट, सूट पैंट। अरे त का करी, जाई आपन किडनी फेफड़ा बेची दी कि आँख दीदा आपन निखरुआई के बेची दी तोहर भौकाल बनावे की ताई? 300 रुपल्ली कमाही बाटे, कहाँ से हम पैसा लइके आउब? ओहो, इनसे उछिन्नी गाड़ू से कुछ ना होए। लागत बा हमहिन का कुछ करे के परे। हाँ, हमहिन दिमाग लगाई कौनो। अच्छा सुना, केहू से उधार लइ लिया, कर्जा उधार लइ लिया, ओकरे बाद जब लौट के आवा जाए तो पैसवा मिलइ रहे, लइ जाया दइ दिहा। बढ़िया अपने सबके भौकालो बनी जाए और नियगो चार मिली जाए। का कहत हया? आइडिया तोहार गड़बड़ नाई ना, लेकिन तो हमें उधरवा दे के, हैं? 1000-500 उधार मांगित केहू दियबई नाई करत, और तिनची सइगरे मांगब तो के दई दी? अरे ज्यादा नाई, खाली 20,000 लइ लिया बस। 20,000? अरे मरी मैया, 1000 के देवइया ही ना, इनका 20,000 लइ ली। के हमें दे 20,000? सब जानत बाटे कि 200-300 रोज कमात है। 20,000 लइ लिया तो कौनो जिंदगी में हम भरि पाउब? अरे तो चिंता काहे के है? चलबा नैहरवा हमरे, त नियग चार पउबे करबा, कुछ ना तो 40-50 हजार मिलबे करे, वही मा से 20,000 दइ दिहा। कहत तो भले है, लेकिन 20,000 हमका केहू दे ना। 1000 मांगत रहन, मांगत मांगत महीना भर बीत गवा है, नाहीं मिला, तो 20,000 का जनी कहाँ मिली जाए? ई तोहार आइडिया काम ना करे। उधार पुधार के चक्कर में ना रहा, हमें उधार केहू देत हुआ तो नाहीं। ई हैया काटा भिखमंगवा कौनो काम का नाहीं ना, खाली यह दूसरे घरे हरवाही कई लिए, पेट भरी लिए बस, और जिंदगी में कुछ कई ना पाई है। अब का करी बहिनी, अब ऐसा तो जाए ना सकी थी नैहरे, कुछ न कुछ भौकाल तो मराइन का परे। अच्छा सुना, केउ दोस्त वोस्त बा तोहार यही गाँव में कि नाय? मने तिनची जबर रहे, ई नाय कि जैसे तू है वही खान दोस्त रहे। नहीं, नहीं, यहाँ हमार दोस्त भाई गरीबा वहाँ, अमीरा वहाँ, बड़े बड़े यहाँ। तब एक काम करा जाने, जा तू अपने दोस्त से बढ़िया कपड़ा वपड़ा, जूता वूता, बढ़िया चश्मा वश्मा कुल उधार मांगी लावा। हमहू टोला पड़ोस में व्यवहार बनाए है, अबे हमहू चलत हई मांगी लियाबे। अपन पहिर ओढ़ के चला जाए, 1 घंटा में लौटी आवे जाए, लाइके दे दिया जाए। बढ़िया अपने सबके भौकालो बनी जाए और नेगो चार मिली जाए। ई वाला आइडिया बहुत बढ़िया बतायू मलकिन, यह आ काम करा जाए। त ठीक बा, जा तू अपने दोस्त से मांगी लावा, आ हम जाई अपने सहेली से मांगी ली। ठीक बा मलकिन, चला फिर, चला तैयारी कर लिया जाए और समकेरे निकरा जाए। हमरे पड़ोस में पुण्यवासी के माई है तिनची जबर, ओनही बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी पहिरा थिन, नैहरे वैहरे जाथिन त एकदम पूरा महारानी बन के जाथिन, गहना वहना पहिर के जात है, ओनही सब मांग लिया भाई कोली, वनसे हमार बैठबो करत है। छपरा पै बोलै चिरैया, आज परदेसी अवैया। छपरा पै बोलै चिरैया, आज परदेसी अवैया। अरे मोरी बहिनी, आज हमरे बड़ेरी प कौआ बोलत रहा, हम सोचेन आज हमरे खिया केउ परदेसी आए। अहो दिखाई त भिखमंगिनिया आवत बिया। जरूर कुछ ना कुछ मंगइन आवत ही होए। हाँ, जब आवत बहिनी तब कुछ मंगइन आवत है, नाहीं नाहीं देखाई पड़तै। और हो दीदी, भले हयू? भले तो हई बहिनी, कैसे तू हमार हाल चाल आज पूछे चली आयु? अरे दीदी, गौवा भर मा तुहिन एक ठू हयू जेका हम मोहाई थी, बाकी तो हम केहू से बोलबई नाहीं करी थी। अरे बहिनी, हमसे जवन मांगत हिन पाई जात हिन, तब्बे तो मोहाती हईन हमका। अरे बैठा दीदी, तुहसे कुछ काम रहा, खड़ी काहे खोई गयू? अरे बहिनी, कब्बे से बैठी रहन, गोड़वा में झुनझुनी पकड़ लिहे रही। कहा, काव कहवइया रहू बहिनी? हे दीदी, बिहान हमरे भतीजवा का बर्थडे हुए, त वहे नैहरे से हमरे नेवता आए बा। अच्छा, त बहिनी हमहू के लइके चलइया हयू का? नाही दीदी, हमही जवइया हई। त चली जा बहिनी, भतीजे के बर्थडे हुए, जाबू बढ़िया नियक चार पउबू। हाँ दीदी, सोचत तो हई चली जाई, लेकिन का बताई, हमरे लगे एक्को नीक के सड़िया ही ना आई ना। अच्छा हे दीदी, एक दिन जवन अपने नैहरवा पहिर के गई रहू सड़िया, बहुत नीक लागत रही, उहे सड़िया हमका दे दिया तू, पहिर के चली जाई थे अपने नैहरवा। हे दीदी, एक दिन अपने नैहरवा एक ठो लहंगा पहिर के गई रही हूँ, बड़ा सुंदर लहंगवा रहा, उहे हमका दे दिया तू, उहे पहिर के चली जाई थे अपने नैहरवा। अरे बहिनी, आज हम जवइया है अपने बहिन खिया बाराती आए, उहे पहिर के जवइया है। त बाराती में जाए के बा जिज्जी, त संझा के जाबू ना, दिन में थोड़ा जाबू। तू हमका दे दिया, हम पहिर के जाई, ओकरे बाद 1 घंटा में हम लौट आउब दीदी, त तू पहिर के चली जायू। अरे त बहिनी, नैहरे जाती हो, 1 घंटा में लौट आउबू? तब का दीदी, बढ़िया सज बज के जाबे, आ ओकरे बाद केक वेक कटे, केक वेक खाए के फिर खाना वाना खाई लेबे, खाना वाना खाए के बस तुरंते चली आउब। नाही बहिनी, तोहार कौनो भरोसा नाही ना, कई बजे जा, कई बजे आवा। हम दिया बुआ बना जानी, हमहू जाए के बाटे बाराती में। हे मोर दीदी, दई दिया, हम 1 घंटा के अंदर में तुहे लाके लौटाई दिया बाई। मोर दीदी, तोहरे आगे हाथ जोड़ी, तोहरे गोड़े गिरी दीदी, दई दिया। अच्छा बहिनी, हाथे गोड़े न गिरा, जात हई ले आउब। चला बहिनी, साड़ी के जुगाड़ त होई गवा। हाँ ना लिया बहिनी, यही में खूब बढ़िया से पैक कई के धरे हई, पहिर के तब के यही में पैक कई के धई के लेके आऊ, हमें दिहियो। अरे बड़की जिज्जी, जैसे तू पैक करे है वैसे हम पैक कई के लेके आऊ। अरे तो बहिनी अब जा, अब तो लहंगा पाई गयू ना, अब का बैठी है? ए जिज्जी, ई कहत है ना, यतना महंग का लहंगा पहिर के जाबे, अब हाथे में चुरिया रहबे न करे, त कहाँ नीक लागे। हे जिज्जी, ये हमक सेटा नाई धरे है चुरियावा के, हुआ त दे दे तू हो। चुरिया वाली अबू बहिनी? हाँ जिज्जी, अब सेटई पर के सेटा ना पहिरब तब कहाँ जामे? अच्छा ठीक बा बहिनी, बैठी रहा, लावत है। जानत है दीदी, हम तुही से भाले मांग ली और केहू खिया मांगे मांगे हम जाई थी नाई। भतार काटा नहीं तो और केहू दिया करे तू का कि मंगाइन जाबो। जानती है कि दीदी के लगा जाब त दीदी दे दई है, तब त लबर लबर दौरी चली आवत ही। जाई बहिनी दे दी चुरिया वाऊ दे दी जब मांगती बिया त। हाँ ना लिया बहिनी चुरिया वाऊ लेके जा, लेकिन हमार चुरिया कंगन कुछ फूटे के नाई चाही। हाँ, और ना हर वहर कई दिया। अरे दीदी जान लिया बहुत हिफाजत से रखब, तिनचो तोहार चुरिया खराब ना होए। हाँ, पानी वानी हम पीबे ना करब जबले चुरिया पहिरे रहब। अरे बहिनी पी लिहू पानी वानी, हम ई ना कहत हई तू खाना पीना बंद कई दिहू। वैसे जिज्जी तू बहुत ही अच्छी हयू, तोहरी केतना नीक मनई हम गाँव भर में केहू के नाई देखे रहन। अब हिले मस्कई मारत जाती ब्याई, लागत बा कुछ और मांगे का बहिनी? जिज्जी, हे जिज्जी। का बहिनी कहा? हे दीदी, ई कहत हई ना कि एतना बढ़िया लहंगा पहिरब, एतनी बढ़िया सेट वाली चूड़ी पहिरब, और काने नकुनम कुछ रहबे न करे, हार वार, और झुमका उमका, तब कहाँ नीक लागब? तब बहिनी अब गहनवा तुहका दी का? हे जिज्जी, दई दिए तू तो बड़ी मेहरबानी रही, तुरंते हम लौटाए दियब जिज्जी, एका टेंशन तू न लिहो। हाँ, आ तोहार गहना एकदम सुरक्षित है, कुछ न हुए दिया बाई। की नैहरे से आओ जिज्जी, की तोहार कुल पैक कइके तुरंत लौटाए दिया बाई। देखा बहिनी, लहंगा मांगियो लहंगा दई दिहन, चुरिया मांगियो चुरिया दई दिहन। अब गहना एतना महंग महंग हम खरीदे हई, तोका दई दी नैहरे पहिर के जाए के ताए। अरे दीदी का बताई, जात हई नैहरे नेवता परा बा, चार ठो नात बात आई है, अब ऐसे चली जाबे छूछे काने छूछे गटई, तो सब काव कहिहैं। हम तोहार एक्को सामान एहर वहर ना करब जिज्जी, तुरंत जैसे देहे रहबू वैसे पहिर के जाब, आ तुरंते लाके लौटाई देबे। मोर जिज्जी दई दिया। हे जिज्जी, उहे जौन गंगा जली के बियाहवा में हरवा पहिरे रहू, उहे हरवा दई दिया और झुमकावा दई दिया, और वही महका मांग टिकावो दई दियो, दई दिया मोर जिज्जी। अरे बहिनी, जवन कुछ मांगे के रहा, एक्के दाईं बताए देहे होतिउ, दौड़ दौड़ हमका दौड़ावती है। हे, एक तो वैसे मोट बनई, हरदम उठे बैठे में तकलीफ हुआ था, तू यही हमका दौड़ाए डरावती है। अब की जवन जवन मांगे के होए, तवन इकट्ठे बताई दिया, हम लाके दे दी। हे नहीं तो। हे जिज्जी, उहे सेटा लाया गटैया कनवा नकुनवा महके, और जिज्जी, ऊ तिची मेकअपवा दई दिहिउ। अरे बहिनी, तोहरे सब जरी गा बा का हो? मेकअपवा नाई ना? आय ना जीजी, नाई तुहसे कही थी। अहे जीजी, तिची बढ़िया वाली लिपस्टिकिया दिहु जवन तू लगावत हिउ। अरे हमरी मैया रे, लिपस्टिकिया तक नाई ना एकरे। जा भतार काटो, कवन जरूरी बा तब तुहका नैहरवई जाए का, तो तोहरे कुछ हइये नाई ना तब। कुछ कहिउ जीजी? का कही बहिनी, हम तो यह कहत हई कि जब तोहरे कुछ हइये नाई ना बहिनी, तो का करे जाती नहीं है तू नैहरे देखौनी देखावे? अरे जीजी, भतीजे के बर्थडे बा, जाना जरूरी बा, तबे जात हई। मोर जीजी दई दिया, यह एतना सामान और दई दिया जीजी, एकरे अलावा अब कुछ ना मांगब, तुरंत चली जाब। और सब तो मांगी ली, अब का बाकी रह गवा? जाई लाए के दई दी बहिनी कुल, हमार पिंड छोड़े, कब से हम हिम दौरावती ब्याय। हना लिया बहिनी हमार पर्स, और यही पर्स में कुल मेकअप का सामान धरे है, और यही में अपन गहना धरे है, कुल सेट लगाए के धरे है, और खूब अच्छे से पहिन लियो, और जैसे बा हमार वैसे धई दियो, तूरी फूरी ना। अरे दीदी, तोहरे गहना में तंचा आँच ही ना आए, जैसे लेके जाती वैसे लेके लौटाऊ। अरे मोर दीदी, अच्छा किहू पर्सियो दई दियो, हमका ना मांगे के पड़ा। त बहिनी, अब दई दिहन जवन जवन मांगियो, अब तू जा अपने घरे, हमारा पिंड छोड़ा। हाँ, हाँ दीदी, जात है, जात है। अरे मोरी माई हो, कुल चीजिया त मांग लिहन, संडीलवा त मांगबई नाई किहन। फिर खड़ी होई गए। अरे बाप रे बाप, फिर तो नाई कुछ मंगइया बा बहिनी। अरे हे जीजी, संडिलिया तो दियबई नाई किहियो। अरे हमरी माई हो, अब इनका संडिलिया हम दी। दई दिया दीदी, तू बढ़िया बढ़िया हील वाली संडिल पहिर के जात हू जहाँ जात हू, हमरे उहे हवाई चप्पल बाय। अब एतना महंग का लहंगा पहिरब त उहे हवाई चप्पल पहिर के जाब। संडिलिया दई दिया दीदी। अरे बहिनी, ई तो मारिस एकदम पकाए दिहिस हमका। जाई लाई आई दई दी, लइके जाए। अना लिया बहिनी, यही संडिल धरे है, निकाल के पहिरी लियो, आ तौके यही धई के लाए आयु हमार संडिल। ठीक बा दीदी, बहुत बहुत धन्यवाद तहार। इतनी अच्छी मनई है तू, इतना नीक मनई दुनिया में न होई है। हाँ हाँ बहिनी, जा जा, जा तू, हम बहुत अच्छी है, कितना अच्छी है हम ही जानी थी। अच्छा हे बहिनी, सुना सुना। हाँ, का बा जीजी? ई बतावा बहिनी, लइके जात तो हई कुल सामानवा, केतना देर में लौटबू? अरे जीजी, बताया ना, एक घंटा में लौट आउब। 1 घंटा में के नैहरे से लौट आवत है बहिनी? चला ठीक बा, 1 घंटा तू कहत हऊ, हम 1.5 घंटा कहत हई। 1.5-2 घंटा में बहिनी लौट आयु, काहे से हमहू के जाए के बा बाराती में। अरे दीदी, तू चिंता ना करा, हम आधा घंटा के अंदर में लौट आउब। ठीक बा बहिनी, जा। होली में भौजी होली में, आवा खेलल जाई रंगा होली में। हो आवा खेलल जाई रंगा होली में। अरे सुखे भैया, जय राम जी की। जय राम हो पुद्दन भैया, जय राम। अरे भाई हरिया, आवा बैठा, काहे भुइयां में बैठ गए? का सुखे भैया, सुनात बा अबकी बियाह करत हया, घर वाला पताई ले हया। हाँ भैया, अब तोहरे सबकी दुआ से अबकी हमारा लगनिया लाग गए। हे सुखे भैया, एक ठो बड़ा जरूरी कामे से आए रहन तोहरे लगा। हमरे ससुररिया में नेवता भैया, वहीं जाए आए। अच्छा, ससुरारी जाए के बा, हमहू के लइके चलबा का? अरे नाही भैया, हमहिन का जाए के बा। तो जा, चला जा। जाए तो चले जा भैया, लेकिन हमरे लगे एक्को जोड़ी कपड़ा नाई ना ढंग के। तो भैया आपन उहे पैंटवा बुसटवा दई दियता एक ठू। जा राजू, तुहू जवन बात किहा, आज हमका गब्बर खिया बाराती जाए के बाय। अउ उहे कोट पैंट हम पहिर के जवइया हई। ए मोर भैया, हमका दई दियते, हम पहिर के चला जाइत, फिर 1 घंटा में हम लौट के आई जाब, तुहका दई दियब तोहार पैंटवा बुसटवा। नाही भाई, हम मान नाई सकित, ससुरारी जाए के बाद में 1 घंटा में तू लौट अउबा, तू लौट के ना अउबा। अरे भैया, हम कवन कसम खाई, 1 घंटा में हम लौट आउब, दई दिया मोर भैया। यही मारा हम केहू के लगे जाइत ही नाई, तोहरे लगे आई थी। हम जानी थी भैया कि गांव भर में सबसे अच्छा मनई तुहिन हया। अच्छा ठीक बा, फिर दई दिया थई, लेकिन 1 घंटा के अंदर में चला आया, संझा के हमका बाराती जाए के बाय। बिल्कुल भैया, बिल्कुल। अच्छा हे भैया, हे सुखे भैया, तिनची और सुन लिया। कहा है और काव कहत है? हे भैया, हम ही कहत है ना कि जब सूटवा दइन दिया तहा, तो इतना महंग सूट पहिरे रहब, तो गोड़े में हवाई चप्पल नीको तो ना लागे। एक काम करते भैया, वह अपन महंगवा वाला जूतावा दई दिया त्या। जा राजू, नवा नवा जूता हम खरीदे ही, इतना महंग का बारात करे के तुहका दई दी, अबे धूर ऊर लगा के चला जाऊबा। अरे नाही भैया, हम जूता पहिरे रहब ना तो भुइँ में गोड़वा न धरब, वही खटिया पे धई के बैठब। दई दिया भैया, पहिर के चला जाई, 1 घंटा में हम लाए के तुहे दई दिया भाई। चला ठीक बा, फिर जूतवा लिहे जा। अरे ये भैया हे, तिनची और सुनी लिया। कहा अब काव कहत है, और कुछ लिया लेवइया है का? हे भैया, ये सैती जवन घड़ियावा एक ठू तू लगावत रहा महंगी वाली, वह घड़ियावा दई दिहा। का राजू, मने तू कुल मंगनी पहिर के जाबा? अरे भैया, नीक लागत है खाली तोहार वाला, वही के मारा मांगत है। अच्छा ठीक बा, फिर घड़िया ले लिहा बस। हाँ, अरे हे सुखे भैया, हे, एक ठू और सुन लिया, एक बात ही बस। यस बा भैया, तू यक्कई दाई में जवन जवन तुहे चाहत रहुआ, तवन कुल हमका बताई दिया, हम जाई ले आई। हे सुखे भैया, ई कहत है ना कि एक ठू अंडरवियर हुआ त हमका दई दिया त्या। जा राजू, तुहूँ गजब बाट्या। अब तोहरे अंडरवियर अबउ ना आई ना, दूसरे चड्ढी पहिर के जाबा। का करी भैया, ऐसा बा ना कि हमरे चड्ढिया में कऊ ठी छियद होई गवा बा। अब इतना महंगा सूट पहिरब, अब पता लागे ऊपर से कहूँ झलक जाए त बेइज्जती होई जाए ना। हे भगवान। हे सुखे भैया, एक ठू ऊपर वाली सांडो बंडिया दई दिहा, उजरकी वाली। अच्छा ठीक बा भैया, और कुछ बाकी हुआ तो उहो बताई दिया ही लागी। हाँ, हाँ भैया, टेसमा, टेसमावा जौन भैया करिया करिया लगाए के जात है कहूँ कहूँ, तो उहे टेसमावा दई दिहा। ससुरऊ नहीं के गांड फटी जाती ब्या, टेसमा लगाए के ससुरारी जइहें भाव बनावे। अच्छा ठीक बा भैया, लई लिहा, लई लिहा, टेसमावा लई लिहा। और कुछ बाकी बा? अरे हे सुखे भैया, ससुरारी जात है तो उहे तिनची अपन फोनवा दई दिया त्या, टच वाला। हाँ। राजू, फोनवा दी अब हम तोहका? ए सुखे भैया, सुने हई तू आईफोन लेहे हया, ओकरे पहिले एक मोबाइल ही रही, तो भैया उहे अकई वाली हमका दई दिया, आईफोनवा लेहे रह्या। अच्छा ठीक बा भाई, लई जा तू फोनवा लई जा, अब हमार पिंड छोड़ा। एक काम करा, उठा और चला वही कमरा में तुहका कुल दई दी, अपन लइके जा। आवा हमरे पाछे पाछे। चला भैया, चला। भैया, यस मनई त हम जिंदगी में पहली बार देखत हई जे दूसरे के चड्ढी मांग के पहिरे। कोहो बड़की दीदी, नंदी नंदुआई अबहीं नाय देखाई परे। कब से अपने सब खटिया बिछाए के इंतजार करत हई। अरे बहिनी, अउते होइहैं। ओ, वो है, आई तो गए। अरे जीजी, नंदुआई हुए, ई तो जैसे केउ बहुत बड़ा मनई आवत बाय। अरे बहिनी, बड़ मनई त हुअबै करिहैं, तब त एतना बढ़िया सूट बूट पहिर के आवत है। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हमार तो जैसे अखिया एकदम टकाटक रहि गए। ए बहिनी बिट्टी, एतना गहना पहिर के आई है, एतना जेवर, देखिन के हमार होस उड़ि गा। हमें लागत बा जिज्जी, बिट्टी के जाते नंदुआई के सरकारी नौकरी लाग गई का? ढेर पैसा कमाए लागे जानो। सही कहती है बहिनी, नीचवा से लइके ऊपरा ले एकदम चमकत है बिट्टी। अच्छा हे दीदी, चला पहिले नंदुआई वंदुआई से नमस्ते उमस्ते कई लेवा जाए, लाके कुछ बढ़िया तगड़े सेवा करा जाए दोनों जने का। नंदुआई जी नमस्ते। अरे यार, तुम्हारी भाभी लोग पढ़ी लिखी नहीं है क्या? नमस्ते फमस्ते कर रही हैं। अरे हाय हेलो करो, गुड मॉर्निंग बोलो। Good morning? अरे नाही नंदुआई जी, हमरे सबके वारी ई रिवाज नाई ना, गुड से नाई मारा जात। बोल, ये लोग तो एकदम जाहिल है गंवार। गुड मॉर्निंग माने नमस्ते, नमस्ते सुबह का। अरे नंदुआई जी, हमरे सब का जानी मालनिंग फालनिंग। हाँ नाही तो गुड़ खाए खोए बतावा, दुई चार भेली ले आई, खाए लिया दना दन। अरे यार, ये तुम्हारी भाभी लोग कैसी हैं? एक तो यहाँ मड़ई सड़ई में लाके बैठा दी है, पता नहीं कैसा लग रहा है, ऊपर से बात भी अच्छे से नहीं कर पा रही हैं। अरे भाभी, आप लोग समझो, देखो हम लोग थोड़ा ऊंचे स्टैंडर्ड टाइप के हैं ना, तो थोड़ा अच्छे से बात करो। अरे बिट्टी, यही लहंगवा कहाँ खरीदी हो? बहुत नीक बाय। भाभी, क्यों छू रही हो मेरा लहंगा? इतना महंगा लहंगा है, तुम लोग तो कभी आंख से भी नहीं देखी होंगी। सही कही बहिनी, देखे तो फुराई नाई है एतना महंगा लहंगा। अरे बहिनी, बिहवा में तो नाई नथिया बेंदिया पाई रही, अब की गवैया बनवाइन ही का, बड़ी नीक बेंदिया बाय। देखो भाभी, छूना मत, दूर से ही देख लो, बहुत महंगा है। अरे नहीं नहीं बहिनी, ऐसे दूर से देखत है। गरीब लोग हैं, ये नहीं कि कुछ चाय नाश्ता लेकर आए, कपड़ा ही देखते जा रही हैं। अरे इतना बढ़िया कपड़ा, इतना बढ़िया जेवर कभी देखी नहीं है आंख से, तो क्या करें? ही बोल रही हो डार्लिंग। हे ललकी दखिनाही। हाँ जीजी। अरे बहिनी, चला कुछ नाश्ता पानी लइके आवा नंद नंदुआई की तो, कुछ नाश्ता पानी करें। अरे हाँ जीजी, नाश्ता पानी तो लाइन आवा जाए, लेकिन पहिले पूछ लिया काव खइहैं। जब इतना स्टैंडर्ड है दोनों जने, तो स्टैंडर्ड वाला नाश्ता हो तो चाही। अच्छा रुक जा बहिनी, हम पूछ ली पहिले, तबे लइके आवा। हाँ तो नंदुआई जी, काव खाबा? काव ले आई नाश्ता में? गन्ना का रस ले आई, हैं? सिखरर घोरी लाई कि गन्ना का रस एक पना घोरे है, वका ले आई? कहा ककाई ले आई, चाटी लिया, हमार बूढ़ा एक हड़िया बनाए के धरे हैं। छी, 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 कैसी भौजाई है तुम्हारी, पता नहीं क्या क्या खिला रही हैं। अरे हम लोग ये सब नहीं खाते हैं। अच्छा, ई सब नाई खात्या? अच्छा हे नंदुआई जी, आलू दम मलाई आई, ऐसे ही नई नई आलू खोदी बाटे, अब बढ़िया मजेदार चटपटा आलू दम बनाई लाई। ओ, पता नहीं क्या क्या बोल रहे हैं खाने को, बताती क्यों नहीं तुम? हम ये सब नहीं खाते। अरे भौजी, आलू दम नाई खाते हैं। अच्छा, तो ककई चटबा? अउ रे छोटकी, प्लेट में ककई लइके आओ जल्दी, दे दे नंदोई चाटे। हाँ? ए हे बड़की जीजी, चटकीला छगड़िया बच्चा देहे बाटे, जाई दूधवा मांगी लाई छगड़िया का, इनरी बनाई दिया जाए नंदोई ताई। नंदोई जी, छगड़ी के दूधे की इनरी बहुत स्वादिष्ट लागत है, इनरिया पक्का तुहे पसंद आइ जाए। छी, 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 देखो क्या क्या बोल रही है खाने के लिए तुम्हारी भाभी। अरे भौजी, ई कुल नाई खाई थी हमरे सब। ए भौजी, ये 1400 रुपया वाली काजू कतरी नाई खाते, अमेरिका से मिठाई आवत हमरे घरे पार्सल। हाँ। अरे हमारी मैया हो, अमेरिका से मिठाई आवत है। हमारे घर का सारा सामान अमेरिका से आता है। फ्लाइट सीधे हमारे घर के सामने रुकती है। हाँ, हवाई जहाज हमारे दुआरे पे उतरती है। अरे हमारी मैया, यतना पैसा वाले है नंदोई। अरे हे जीजी, ननद रानी क अंगुठिया केतनी नीक ब्या। अरे बहिनी, तोहार अंगुठिया केतने क हुए? अरे बहिनी, लक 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 चमकती ब्याटे। यहमा हीरा उरा जड़ा बा का? छूना मत भाभी, छूना मत। 22 करोड़ की अंगूठी है। 22,000? हजार नहीं, करोड़, करोड़, 22 करोड़ की अंगूठी है। अरे मोरी माई हो, 22 करोड़ का अंगूठी? और क्या भाभी, 22 करोड़ की अंगूठी है। और हार की कीमत सुन लोगी ना, तो भी और बेहोश हो जाओगी। अरे नंदोई जी, बड़ा तगड़ा हार बा, केतने का हुए? 50 करोड़ का हार है भाभी, 50 करोड़ का। बड़की जीजी, हमें लइ जा कौनो कोठरी में बंद कइ दिया, नाहीं हमरे हार्ट अटैक आइ जाए, हार्ट अटैक आइ जाए जीजी, इतना भारी भारी सामान देख के। अब्बे थोड़ी देर अब्बे हम और रुक जाब जीजी ना, तो हमें जिला अस्पताल में तुहे भर्ती करावे के पड़े। अरे जीजी, इतना महंगा महंगा सामान पहिर के आए हैं बिट्टी। अरे जीजी, रुकी रहा, कुछ लाई आई, नंदोई के ताई दइ दी खाए। ना लिया जीजी, दिया पकौड़िया खाए नंदोई। हाँ ना लिया नंदोई जी, लिया खा गरमे गरम भजिया। अरे ले जाओ ये भजिया फजिया, भजिया वजिया नहीं खाते हम लोग। अरे हम लोग वीआईपी लोग हैं, हम ये तला भुना, ये सब, ये फालतू का मटेरियल नहीं खाते हैं। ए मैडम जी, पता नहीं अमेरिका वाला पार्सल अपना आया कि नहीं आया, थोड़ा फोन करके बात कर लो। हाँ हस्बैंड जी, अभी बात कर रही हूँ। अरे ननद रानी, नंदोई नाय खाता है पकौड़िया, तू ही खाई लिया। हाँ, ये बात सही बोली भाभी। आहा, पकौड़िया तो बहुत अच्छी है, खा लो एक दो ठो, आप भी खा लो। अरे तुम यहीं पे रही हो ना, तुम यहीं पली बढ़ी हो, तुम खा लो, हम नहीं खाएंगे ये पकौड़ी फकौड़ी। अरे नंदोई जी, खाई नाई लिया, बहुत मस्त पकौड़ी बा, एक्कै ठो खाई लिया। नहीं, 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 ले जाओ, ले जाओ हमारे सामने से, हम नहीं खाएंगे। ओहो, ये बिजनेस वाले लोग ना फालतू में हमको परेशान करते रहते हैं। ए हे मलकिनिया, जौने से कपड़वा मांग के लाए है, उ फोन करता बा रे। उठाई लिया, उठाई के बतलाई लिया धीरे धीरे, देखा का कहता है। हेलो, क्या? अरे यार, लेके जा ना, चाहे फॉर्च्यूनर लेके जा, चाहे बीएमडब्ल्यू लेके जा। अरे नौकर है तो भी लेके जा सकता है, लेके जा। ए बड़की जिज्जी, यतनी बड़ी बड़ी गाड़ी बा नंदोई के। अरे भाई, जो तुझे लेके जाना हो लेके जा, चाहे बीएमडब्ल्यू ले ले, चाहे स्कॉर्पियो ले ले, चाहे मर्सिडीज ले ले, जो गाड़ी मर्जी वो लेके जा। जा, मेरे पास फोन मत कर बार बार। ये नंदोई जी, एक दिन हमरो सबका वही गाड़िया में बैठा के अयोध्या जी घुमाई दिहा। हाँ, हाँ, भौजी, काहे नाय? चलू कुंभ नहाए आई वहीं बैठ के। अरे बहिनी, बहुत सही दिमाग लगाई। तब बहिनी, यही लागे लेहे आए हो तू गाड़िया, वहीं बैठ के चला जात। अरे भौजी, हम कहन पहिले बड्डवा परब बा, बड्डवा में चली एंजॉय कैली, तब फिर कुंभ में नहावा जाए। अच्छा ठीक है, चलो अब फोन मत करना, मैं, हाँ, कहीं आया हूँ दूसरी जगह। अरे नंदोई, तोहरे इतनी बड़ी बड़ी गाड़ी बा? अरे ये क्या है, इससे भी बड़ी बड़ी गाड़ी है हमारे पास। हो, ये हमारे नौकर लोग ना और बिजनेस वाले लोग पता नहीं कितना बार बार फोन करते रहते हैं। अरे हे मलकिनिया, जौने से तैं लहंगवा मांग के लइके आए है, उहौ फोन करती बियाय। अने ले बतियाई ले। हेलो। अरे मैडम, जल्दी से हैंडल करके रखो फोन। अरे कोई भी साड़ी पहन लो। ओ, ये नौकरानी भी बार बार फोन करके परेशान कर देती है। अरे यार, जो 50,000, अरे यार, बोल दो, जो 5 लाख वाली साड़ी लाके रखा हूँ, उसको भी पहन के जा सकती है। नौकरानी को बोल दो कि मालिक तुम्हारे बहुत अच्छे हैं, वो मना नहीं करेंगे, जो मर्जी वो पहन के जाएं। अरे हे नंदोई जी। बोलो, क्या है? अरे नंदोई जी, उहे 50,000 वाली सड़िया हमहू के तिनची दइ दिए त एक दिन पहिर के रील बनाई लेती। अरे, 50,000 की साड़ी पहनने लायक हो? अपनी शकल देख लो, मेरी वाइफ की शकल देखो, अपनी शकल देखो। तुम लोग वही 200-250 वाली साड़ी पहनो, उसी में खुश रहो, ठीक है? अरे दीदी, तोहार नथियवा केतनी नीक बा, और झुमकवा केतना सुंदर बा जी, दीदी। ए, फिर से फोनवा आवे लाग, है ना, लिए देखा तब। हेलो, क्या आ रहे हो? अरे यार, क्या तुम भी क्यों आ रहे हो? अरे हे मलकिनिया, जौने से कपड़वा लइके आए रहन अपने सब, वन्हन आवत हैं। अरे उछिन्नी गाड़ू कौनो खान मिनहा करावन हन का? ए, हे जीजा हे। अरे रुको भाई, थोड़ा बिजनेस का फोन आ रहा है, बात कर लूं। तो हाँ, अरे भाई, एक घंटा और तिनची थाम ही लिया, आई जात है अब्बे हम तुरंत ही। का जानी का नंदी नंदोई घुचुर घुचुर वही में कराता है। अरे एक घंटा ना कह दिया, आधा घंटा रुका रहे, ओकरे बाद पहुँच जावा जाए। भैया तिनची समझा करा, एक घंटा खाली रुकी जा बस। के आए इतना फोन करता बा नंदोई? अरे वही बिजनेस वाले हैं, सब परेशान कर देते हैं। ओहो भौजी, ई बतावा, गौवा के नौवा जाना थी कि नाय? उनके नैहरवा के? हाँ भैया, जानी थी, एक दिन हमें बतावत ही रही कि हमार नैहरवा यही हुए। भौजी, जब कभऊ गावा नाय है दोनों जने, त कैसे जाना जाए कहाँ बा गौवा? अरे भैया, पूछत पूछत त मनई का जानी कहाँ चला जात है। हाँ भौजी, सही कहती है, पूछत पूछत चला पहुँचा जाए। यह जान लिया, हमें बराती जाए ताई लेट हुआ त बा, सरऊ कहिन कि एक घंटा में हम लौट आउब। अब हुआ देखा, एक घंटा कहत कहत 7-8 घंटा बिताई दिहिन। अरे सुखे भैया, का हम बताई, आज हमरे बहिनी औरे बारात ही आए, और उहे लहंगा पहिर के हम जवैया रहन। हमसे कहिस वनका मेहरिया कि दीदी हो दई दिया, अब्बे हम आधा एक घंटा में लौट आउबे। बतावा भौजी, मांग मांग लइके गबौ किहिन, ऊपर से अउतौ ना आया है जल्दी से। है ना भैया, उनके सब, चला अपनन सब पहुँचा जाए। का बताई भैया, लहंगवा लइके गए हुआ तई, तब्बो हम कहित लहंगवा लइके गए बा, हमार त कुल चीजिया उठाए लइ गए बा, लहंगवा लइ गए बा, चुरियावा लइ गए बा, बिंदियावा लइ गए बा, इहे जान ले भैया, गहना, कपड़ा, संडिल कुल लइके गए बा। अब भैया और का कही, लाली लिपस्टिक हमार उठाए लइ गए बा। अरे भौजी, का बताई, तू वैसे रहू जवन कुल दई दिहियो, और हमहू वैसे रहन जवन हमहू कुल दई दिहन। आना था भौजी, ओकरे सारे चड्ढियो तक नाई रही, हमार चड्ढियो मांग के लइके गाबा। ही रे मोरी मैया जे आ भैया। देखी भौजी, का करत है ससुरऊ, हमें लेट हुआ बा बराती जाए का, हुआ बैठी गवा है ससुरारी जाए के। हाँ, हाँ, चला भैया, अब नकचइन गवा है, हो, वाउ है गौवा हुए हमारी जान। हेलो, अरे यार, अरे डार्लिंग, तुमको बोला था ना कि ट्रेन की चाबी मत लेके चलो। तुम ट्रेन की चाबी लेके चली आई और बार बार फोन कर रहे हैं, उन लोगों को ट्रेन लेके जाना है। ससुरऊ नहीं के पहिरे के ताई चड्ढी हइये नाई ना, टरियन खरीदाता है। बाप रे बाप, ई सार हियाँ कैसे आइगा? कहो सरऊ, हमसे कहा कि अब्बा आधा घंटा में, 1 घंटा में लौट आउबे ससुररिया से, आ हियाँ हमार सूट बूट पहिर के बैठा है। यार सारे हमार कोट वोट जल्दी दे, हमें जाए के बा बराती। अरे भैया, काहे इज्जत के भजिया कई दिया था या? थोड़ी देर और रुकी गवा होत्या। सरऊ, तोहरे कवन इज्जत हइये बा जौन तोहर इज्जत घटी जाए, आय? माने कब से हम हुआँ बैठ के अगुआरत हई कि जल्दी आवे, जल्दी आवे, हुआँ बारात निकल ही गए और हियाँ तोहरे आशा हम बैठा रही। अरे मोरी मैया हो, नंदुआई मंगनी का कोट पैंट पहिर के आई रहे। अरे भौजी, कोटवा पैंटवा नहीं, चड्ढिया हमरे मांग के पहिर के आए है। अरे मोरी माई हो, चड्ढी मांग के पहिरे हैं, अब बात कहीं इतनी बड़ी बड़ी हाँकत रहे। कहत रहे हमरे बड़ी बड़ी गाड़ी बा, मर्सिडीज बा, BMW बा, और स्कॉर्पियो बा। चड्ढी खरीदे के पैसा ही नहीं ना, स्कॉर्पियो चलावत है। ए, चुप रहा तू भौजी, सारे के एक ठो टूटही साइकिलियो नाई ना, स्कॉर्पियो खरीदे हैं। देखत का वहाँ सारे, जल्दी दिया हमार कोट पैंट, हम लइके जाई, तोहार जस मन कहे वसाया, नंगई पुंगई। ए हे महारानी, तुमका अलग से कहे के पड़े का? कहो हमार कुल गहना और लहंगा पहिर के बैठी है हियाँ महारानी बन के। तुमसे कहे रहन ना कि हमार बहिनी औरे जाए के बा? अरे मोरी माई हो, का बहिनी गहना वहना मांग के पहिर के आए हैं का? ऐ तब का बहिनी, हमारा लहंगवा पहिर के आए हैं, हमारा गहनवा पहिर के आए हैं, अंगूठी फंगूठी जौन कुल पहिरे हैं, सब हमारा ही हुआ है। ये हमारी मैया हो, कहत रहिन 25 करोड़ का अंगूठी हुआ है। हरवा कहत रहिन बहिनी 50 करोड़ का हुआ है। चुप रह तू बहिनी, हमारे कुल मांग के लइके आए हैं पहिर के, 50 करोड़ के बतावती रही। मोरी माई, त सब कुल भंडा फुआरा होई गवा। अरे बहिनी, थोड़ी देर और रुक गई होती, अब्बे आवत ही नाई रहन है। वाह, हमार बहिनी औरे जाए के देर होती बा, तू कहत है रुकी रही थी, हैं? मने कई बजे हम जाबे, बारात वारात विदा होई गए होए। कल हमार लहंगा वहंगा निकाल के दिया, हम जाई, आ तू अपन ही जब मन कहे तब आयु। अरे बहिनी, काहे इज्जतिया उतारे पे लागी है? इज्जतिया तो खुदे अपने गंवाई दिहु, हम का उतारे पे लागी? बतावा बहिनी, यहू मेर देखावा करे कौनो जरूरी रहत है? जवन अपने लगे रहे बहिनी नीक बेकार, तवन ओढ़ पहिर के चला जाए के चाही। भाव बनावे के ताई दूसरे से मंगनी मांग के पहिर के जाए। आई रही बहिनी इज्जती बनावे, बनी गई इज्जती। हाँ?